अरे बुढ़ऊ गए हैं बजरिया हो आजे, लइके आवत होइहैं चटवा चौमिनिया हो बांधे। अरे चाट चाउमीन आज जम के हम खाबै, हाँ चाट चाउमीनिया आज जम के हम खाबै, ए भैया हो, ए बहिनी हो, आज हमर मनवा बहुत खुश बाटे। ए भैया हो, ए बहिनी हो, आज बहुत खुशी बाटे। हाँ भैया, आज हमरे बुढ़ऊ गए बड़ा दिन बाद बजारे, अब मंगाए है चाट गरमा गरम जलेबी, लावत होइहैं, अब लौटे होइहैं, आज खाब मजा आई जाए। जा छेदी काका, तोहरे जाती आज कुल प्लान भरभंड होइगा। अरे अब हमहिन का करी सुखे बेटवा, अब हमार अँखिया देखात तो रहा नाई कि कवन हुए कवन नाई, सारे के पहचानी। अरे, आई गया, आई गया घुरहु के बप्पा। लावा घुरहु के बप्पा, लावा दिया चटवा चाउमीनिया, खाई नहीं तो सेराई जाए, सब मजा गड़बड़ाई जाए। जलेबियो लाया है, जलेबियो? हाँ? अरे वहाँ का बाए, हाँ, घुरहु के बप्पा, लावा जलेबिया, चटवा चाउमीनिया लावा निखारा, लावा खाई, कब्बे से अगोरत है तुहैं। अरे अब बूढ़ा तुहैं चाट चाउमीन का परी बा, यहाँ सार कौनो हमें चूना लगाई गवा राही मा। का? चूना लगाई गवा? अरे चूना ऊना जवन लाग होए, अब धोई लिहा, साफ होइ जाए। ला पहिले हमें चटवा दिया, चटवा खाई। चाट ना, कटहर खाए लिया। चली है चाट खाए। आत है कौनो सार लूट लीस हमें रहिया मा बेवकूफ बनाई के। का? लूट लिहिस? अरे बूढ़ा, पर्सिया म जौन रुपयवा रखे रहन, कुल सार लूट लीस। का? कुल रुपयवा लूट लिहिस? हाँ काकी, हम 2 मिनट की ताई चला गए नंबर वन करे। हम कहेन यहीं खड़ा रहे छेदी काका, बस आइ गए अब्बे 1 मिनट मा। अब पता ना इतनी देर मा कवन सार आए, इनका कहिस कि हम पद्दन पांड़े होई। पद्दन पांड़े नाव बताई के सार कहिस कि वाह छेदी काका, तोहरे पर्सिया में बिहतुइया बा। अब बिहतुइया निखारे चक्कर में कुल रुपयवा सार निकाल लिहिस। अरे बूढ़ा, बर्बाद होइ गया रहा बताओ। 9500 रुपया रहा, कुल सार लूट लीस, एक्को चवन्नी नाय छोड़िस हो। अब बिना रुपया का आँख खोलवाई, का चश्मा बनवाई, वैसे चला आवत है आधी राही मा से। फुरई कहत हा कि हमसे बहाना मारत हा। चाट लावे कहे रहन, लाया ना, वही के मारे बहाना मारत हा हमरी जान। अरे बूढ़ा, तुहैं बहाना देखात बा, या देखती ना पर्सिया मा एक्को रुपया ना, एक्को चवन्नी ना बची बा। ओका मजाक सूझी बा, हियाँ सार 9500 रुपया हमार का पता कइ गवा, का जनी कवन सार। अरे तो जवन सार हमार रुपया हड़प के लइ गवा बा, उ सार कब्बो जिंदगी में सुखी ना रहे। भगवान वका सारे का लूल लंगड़ कइ दिए। हाँ काकी, सही कहत हैं छेदी काका, मजाक नाहीं करत हैं। फुरई कौनो सार लूट लीस छेदी काका का। रुपया लूट लिहिस कि दुइनो जने खर्चा कइके आया हा, खाए पी के। सुखा हैया काटो, तुमका हम नीक जानी थी। गा होबा दुइनो जने, ठेका पर से दारू पिए होबा अंग्रेजी। रुपया कुल खर्चा होइ गया तो कहत हा कि लूट लिहिस कौनो। अरे नाही बूढ़ा, दारू वारू नाही पिया गवा हमरे सब, चाहे मुँहा सूँघ लिया। हाँ काकी, अरे दारू वारू छोड़ दे है हम, कहिए से छुईत नाही दारू फारू। हाँ, तो हम नीक जानी थी, कितनी छोड़ दे है यहाँ दारू तोहरे सब। रोजे वही ठेका पर जाएगा, चढ़ाई के ठुल्ल रहत है, कहत है दारू छोड़ दे है यहाँ। अरे काकी, तुम तो झूठै बदनाम करती है हमरे सबका, दारू वारू नाहीं पिए है हमरे सब, मुँहा चाहे सूँघ लिया, तुमका विश्वास न हुए। ए, हम नीक जानी थी मुँहा सुँघावत हा हमें। अरे, आवे से पहिले कुछ खाए होबा, चटर पटर, तब का गंधाए मुँह। अरे बूढ़ा, तू समझती ना यह बतिया पूरा, हम कहत है कौनो सार लूट ली रुपयवा कुली। रुपयवा लूट लीस बतावत हा, हमें बेवकूफ बनावत हा। दारू पिए के ताई, मुर्गा खाए के ताई, चटर पटर खाए के ताई तोहरे पैसा रहत है। अब इतना दिन बाद आज हम कहे रहन कि चाट लाया, दुइ पत्ता चाउमीन लाया, तो का भुलाई गया? 1 रुपया उड़ाए का आवत हा। अरे नाही बूढ़ा, रुपया ना उड़ाए है, पूरे राम देखात है, गंगा माई कसम। कसम फसम जाए भाड़ में। हाँ, बिही रहा अकेले बुढ़ऊ, जात है अपने नैहरे। हाँ, यही मरा, यही बनावा खा अकेले। अरे बूढ़ा, कहाँ जाती है? अरे नैहरे कहाँ निकरी है? बहिं तब आए है इतने दिन बाद, नैहरे से फिर से जाती है। जा छेदी काका भोगा, हाँ, तोहरे जाती सब भवा। अरे हमरे जाती का भवा है? तोरे जाती भवा सारे ही कुल। अतः सारे हगई मूतई गा होते ना, सारे कौनो हमें चूतिया बनाए के रुपया लइ जात हमार लूट के। अरे छेदी काका, तू तो यस कहत, अब हगब मूतब केहू रोक सकत है? जात है हम, अब तुमका समझ में आए बुढ़ऊ, जब अकेले मजबा ढोउबा, खाना बनाउबा, सैतबा बहरबा, तो जाए तुहाँ पता चले, तोहार अकिल ठिकाने आए। अरे बूढ़ा, तू फुरै चली जाती है नइहरे। अब बूढ़ा ऐसा ना करा हो, अरे हमें अकेले छोड़ के ना जा। अरे अकेले हमें बहुत परेशानी होइ जात है, ना खाना बनावे जानी, ना बर्तन धोवे जानी, सब हमार गति होइ जात है। अरे बूढ़ा, ना जा छोड़ के हमें। अब हम ना रुकि सकी, चाहे जवन होइ जाए, चाहे रुआवा, चाहे गावा, चाहे जतना मनावा तनावा, अब हम रुके वाली नाहीं है। दुई पत्ता चाट लावे कहे रहे, नाहीं लाया। चला हाँ, अब बात कहीं करे। अरे काकी, गुस्सा ना, अब ठंडे दिमाग से काम लिया। सही कहत है छेदी काका, झूठ नाहीं बोलत है, फुरै रुपयवा कौनो सार लूट लइ गवा। खाओ हैया काटू, तू चुप्पे रहा, बहुत तरफदारी कइ लिहा बुढ़ऊ का। अरे बूढ़ा, ऐसा ना करा, हमें छोड़ के ना जाओ। अब हम जात है, अउबो ना करब जल्दी नैहरे से। हाँ। अरे बूढ़ा, हमें छोड़ के ना जाओ। अरे घर छोड़ के ना जा बूढ़ा, हम मर जाएंगे, ना खाना बना पाएंगे, ना चूल्हा जला पाएंगे। अरे भूख प्यास से हम तो निपुर जाएंगे, घर छोड़ के ना जा बूढ़ा, हम मर जाएंगे। मरो चाहे जिया बुढ़ऊ, हम ना रुकब अब, हाँ। अरे बूढ़ा, ऐसा ना करा, हमें छोड़ के ना जाओ। अरे बुढ़ौती में तुहिन तो एक ठी सहारा है। बेटवा पतोह तो सब सारे चला गा है परदेस। अरे का होइगा हो छेदी काका, का हवा माँ कुकुर एक ना रुआवत है बिलिर बिलिर? अरे मोरी मैया, ये बूढ़ा कहाँ जाती है गठरी वठरी लइके? अरे बूढ़ा, ना जा, हमें छोड़ के ना जा। अरे का भा बे सुखवा, ई काकी रिसिया के जाती है हमार गुस्से में गठरी वठरी लइके? अरे का बताई हो बनवारी भैया, बहुत गड़बड़ होइगा छेदी काका के साथे। अरे का भा बे? जनते है, ऐसा है तो छेदी काका का अँखिया थोड़ी कमजोर होइ गए बा, देखात नाहीं नीक से। वो अँखिया चेक करवावे के ताईं और चश्मा उश्मा नवा बनवावे के ताईं जात रहे अस्पताल और रुपया निकाल के लाए रहे बैंक से, 9,500 रुपया रही। तो वहीं रही, हम जात के हम थोड़ी के इमरजेंसी में चला गए 1 मिनट की ताईं। आ तो ओतने भरे में कौनो सार आवा कहिस कि हम पद्दन पाड़े होई काका। आ तोहरे पर्सिया में देखा बितुइया घुसरी बा। आ छेदी काका डेराए के पर्स वर्स फेंक दिहिन। तब का भा? अरे तब का, बितुइया निखारे निखारे कहि के उ सार कुल रुपयो निखार के लइके चला गा। 9,500 रुपया के चूना लगाए दिहिस छेदी काका का। काकी कहे रहेन कि हमरी ताईं बजरिया से दुई पत्ता चाट ले आया। और काकी कहे रहेन कि हमरी ताईं दुई पत्ता चाट ले आया। अब जब पैसवै नाहीं रह गा, कहाँ से लावै चाट? अब वही काकी बहुत तेज गुस्साइ के चली जाती है नैहरे रिसियाइ के। अरे, ई तो बहुत गड़बड़ भा यार। अरे काकी, कहाँ जाबो ये बुढ़ापा में? अरे छेदी काका बूढ़ पुरनिया मनई, उन्हों का ख्याल रखे पड़त है। अरे दुलहिन, तू ही समझौती हमरे बूढ़ा का, झूठा ये गुस्साइ जाती है नैहरे। केहू के समझाए बुझाए हम रुके वाली नाहीं है यहाँ। अब हम पूरा मूड बनाए ले है, नैहरे जाब तो जाब अब। हाँ, दुई पत्ता चाट मंगाए रहे, चाट नाहीं लाए। दारू मुर्गा खाए के उड़ाए का आवत है कुल रुपया। अरे बूढ़ा, दारू मुर्गा कुछ उड़ाए का है, राम दे गंगा माई कसम खात हई। कौनो सा रुपया लूट लीस हमार, काउ करी अब हम? ए काकी, गुस्सा ना कर, कहाँ जाबू नैहरे फैहरे? अबहीं तो आए है इतने दिन बाद नैहरे से, फिर से जाबू? आ जहाँ तक चाट चाउमीन के बात बा, तो अबहीं रुपया तो होबे करे खाता में छेदी काका के। तो जाने छेदी काका, जाके पहले पैसा निकलवा के लावा अपने खाता में से, और काकी ताईं दुई पत्ता चाट पैक करवा के लावा गरमे गरम। काकी चिंता ना करा, अब जात है छेदी काका लाइहैं तोरी ताईं चाट। हाँ, झूठै ना जा नैहरे वैहरे। अच्छा ठीक बा बूढ़ा, हम जात है, अब तुरंत जात है अंगूठा लिखवाई के, अब रुपया निकाल के लइके आउब, तोही ताईं चाट ले आउब दुई पत्ता। खाली दुई पत्ता चाट से काम ना चले अब, हाँ। दुई पत्ता चाट, दुई पत्ता चाउमीन हमें चाही, और आधा किलो जलेबी। हाँ? हाँ, इतना कुल आइटम लावत हो तो बतावा, तब हम लोग नहीं जात है अब नैहरे हम। अरे काकी, तू तो आपन फरमाइशिये बढ़ाई दिहो। अच्छा ठीक बा बूढ़ा, ला अब तोहरी ताई जवन जवन कहती हा, दुइ पत्ता चाट, चाउमीन, जलेबी, अगड़म बाई, समोसा, जवन कहबू तवन ले आउब। नैहरवा ना जायब, गुस्सा ना करा। हाँ तो ठीक बा, जा, अब देर ना करा, जा जल्दी से पैसा निकलवाए के चाट, चाउमीन, जलेबी लेके आवा हमरी ताई। हाँ, चाट, चाउमीन, जलेबी पहिले खाब तो ओकरे बादे हम घरे कौनो काम करब। अरे वाह बूढ़ा, तुम तो बहुत बड़ा दिमाग लगायू।